जाई रच के अगरबत्ती सुलगाई, पूजा उजा कर ली। अगरबत्ती मिलत नहीं बा। सेठ, अगरबत्ती जानत है? ऐसे हम अगरबत्ती का करब? पूजा पाठ की करत हूँ, हम अपन सल हेरे के चक्कर पर आई, तू अपन अगरबत्ती हेरे के चक्कर पर आई। हम सल ये दुकान खोले के लेट होत बा, 10 बज गए हैं। कहाँ भाई दे है? नहीं, हेरा तू अपन ही अगरबत्ती। क्या साल का बस मिले नहीं ये? का देर होत है इनका सबके। अगरबत्ती है नहीं। मिल गए। मिल गए पूजा पाठ। अरे, कई ठे अगरबत्ती सुलगावत है रे? अरे, दुई ठी। रुक, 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 दुई ठी सुलगाव, दुई ठी सुलगाव। धर, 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 धर। इतनी महंगाई में दुई ठे अगरबत्ती सुलगावत है? अरे, देवी माई है, सुलगावे दे दुई ठी एक खला सुलगाव, महीने भर में एक सुलगाव करा बस, समझू कि नहीं आए? अरे, दुई ठी सुलगा दे तो। नहीं, इतना कमाई नहीं आए होत बस, रोज तू 10 ठे अगरबत्ती सुलगावबू, दुई ठे सुलगाव बस, धरा, मैं कुल परी जाए जब महीने भर में एक सुलगाऊ। अच्छा। हाँ, सुलगाई ले। हमरे सेठ इतना कंजूस हैं, पता ना कैसे न इनसे चले घर और कैसे न और सबका खियई हैं। 1 रुपया दई ना जात बा, एक अगरबत्ती सुलगवावत हैं देवी माई के। आई होई जरूर। भाई, ग्राहक ना दिखात है। चेलवा आई जाए तो दुकनिया खोला जल्दी, कापी किताब निकारत फटाक दे अपन। आज दुई टाली मोरंग भेजे के बा, गिट्टी भेजे के बा, सीमेंट भेजे के बा। 10 बज गए होए, अब अउते ही होए चेलवा। आने वाला होए अब। आओ जल्दी। नमस्ते सेठ। नमस्कार, नमस्कार। आइए भैया, लावा, लावा, कापी किताब भले ले आया। एक काम करा, ओ का सजीवन किहे पाँच बोरा लगा दियो सिलमिट, ठीक? पाँच बोरा सिलमिट बा। हाँ, ओकरे बाद दुई टाली मोरंग, दुई टाली गिट्टी भेजवा दो, ओकरे यहाँ आज लेंटर पड़े, ठीक बा? और झमत करा, थोड़ा बढ़ावा, ओका खोला खाला, जल्दी लदवावा, मंगावा गाड़ी। आई जाए, साले इतना उधार कइ देहेन हरामी साले, पहुँचाएन नाई, हैं? एक एक साल के उधार दे दीन है हम, तब 1 रुपये का उधार न देबे। आज कह देब, अजुओ अब्बे भैया पैसे चाही हमका, नगद ही नगद होए के चाही। चला बस कर के तोपे रहा हो। आए, पानी वानी बरसाई, तब तोपे। अरे पागला यहाँ साले, तू तो हमका बेच खाई लेबा, अगर जितने भीज रहे ने, उतनी सार ओजन भरा है, समझा? चले बोले। हाँ। बलोइया में जाते, देखते कतौ माटी साटी होई, सारे मिलाई देते, सहराई गया था। देखत है, ये देखत है। अरे, वो कह रहा ना, सारे तोहार पकाए के आटा में। आए, काटा जे ना, पूरा पूरा करा। हाँ, ठीक बा, बढ़ाए रहा करा इसे। बस, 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 अरे, सारे भाई, भाई, कहाँ ले, कहाँ ले? तो? कहाँ ये चापे चलावत हैं हो? अरे, तो काफी घर ले चले के? चला, ठीक बा। हैवी ड्राइवर हो गया है। मुड़ावा, मुड़ावा। सही से मुड़ा। अबे, पाछवा कहाँ ले जा? चल। अरे का चापे हैं चलावत आ हो? सारे तो हैवी ड्राइवर हो गया है, का रे? अरे राजू। आगे करा, आगे करा। ए चापे चला आवत आ, देखत आ तब। सोच कर हंडली है। रोडवे पर आई जा। आज इन्हीं का सामान ले, यहीं चाप ले, मुड़ो अब चापे चलावत हैं। बस, बस। एक बोरी मोरन चाहत रहा हो। मिल जाए। का चाही? एक बोरी मोरन। चेलवा। हाँ। एक बोरी के भाई 500 रुपये लागे। कोनो बात ना, लेकिन लाद दा एक बोरी मोरन। तो कहे लेके आवा, अरे तो हम तो कहे लेके आवा ता, एक ठेलिया लेबा। अरे तो एक ही काम ले खोद ला, नहीं चला जा, बकवास ना करा, समझा? नहीं, नहीं, हम लेबे। चलो भाई, एक बोरी लाद दे इनके पे। लेकिन कुछ कम कइ दे। कुछ ना कम होए, 1 रुपया कम ना होए और उधार तो जर से ना होए। एक्को सेकंड पहले ज्यादा ना, सिर्फ 400 रुपये कम कइ दे बस। एक्को रुपया ना, एक्को रुपया ना, 500 रुपया दे, तुरंत जा, लइके जा, थमवा लिए रच के, थमवा धरवाइ ले, जा जल्दी होई। अरे धरवाइ ले, बस जल्दी हो जाए, चला जा, निकल जा जल्दी ने। इसे रखे आगे पर। ए, रखवा ले राजू। खाना को तो का हो अकेले? खा ले, कमजोर खा ले, हम देखा तही। पिछुपा, वहाँ गिर जाए तो वहाँ लग जाए, खा ले, लग भाग जाए, ठंड ठंड। सारे एकदम पागल है, गले यह क्या आऊ? और का? एकदम सार लंठे देखात है। दुइ बोरा कहाँ? ए, के दुइ बोरा दे? तोहार तो मनइयो तो लादे सचेलवा। उतरो, उतरो, किलो का, यहाँ, यहाँ, इधर आओ। ऐसे मनई रखे है, एकदम बहुचटाई रखे है। अरे, दुइ बोरा काहे लादे? दो, दो। ऐसन मनई रखे है, तोका बर्बाद कइ दिए सोझ है। तो राजू, हमको बेच खाइ ले साला ई। दुइ बोरा, अरे दुइ बोरा ऐसे, ऐसे बेचबे, तोरे पगार कटे। हम कही, अरे, अच्छा करा यार। ये दिन काटा बा। यहाँ देखा, ई तो इधर ठेलत बा कि मतलब ले जा फिर से। ई साला पहले बात कम सुनत है यार, तो ओकर बात सुने लगा है। हम कहाँ सुने, लदवावत रहा, हम के लाद ले अब। चला उतरो, हम उतरो, एक खलाई उतरो, एक खलाई क्या? तो यार, हमार दिहाड़ियो काट देत रहा। तो अपने मन से तो लादत रहा है, पगला तो ना देखाता है एकदम। उतरवइया नाई है का? उतारत नाई है ढंग से। उतारत है राजू। उतरबा यार, फाट गया है भाई। अब ध्यान दे रहा करा, दुइ बोरा जिन देवा करा केहू ने। नहीं साहब, कल बैठो के नाते दो मार दे पीछे सही हो जाए। लाई चला कुर्सी उर्सी, लाई चला अंदर। अब तो संझा हो गई, अब चलते ही, अब फिर ध्यान दे, समय से आ जाए भैया, ठीक बा? दुकान ये बंद कर दे। हाँ, दुकान बंद कर दिए, हम चलते ही ने। आया तू बंद कर। चला, हम ढाई के आवत ही। ठीक बा। का हो, ई के कभी नहीं इतना, इतना बनत बा? अरे खाना बनत बा, खाबे ना का? अरे इतना का होए भैया? अरे कैसे काटी? दुइ जने यही दुइ आलू ला, पकड़ा। अरे इतना थोड़ा पेट भरे, इतना ना भरे। भरे जितना कही उतना बनो, उतना ना कमाई भी। तनी दाल ले, उतनी डाऊ। ला, तनी डाऊ, इससे ज्यादा नहीं डाऊ। एकदम पानी रहे। हाँ, पानी हमका मिले, रिस्क मिल जाए, एक दो आलू मिल जाए, बहुत है। पानी तो का एक्स्ट्रा ना दे, चला। हाँ, ना देबू चले, लेकिन इतना महंग, जूस, जूस दे। इतना महंगाई भी है, तो ना वही बनवत हो, हटा, हम आराम कर लिए, ओकरे बाद जा रहा, जल्दी बनाओ, भूख लाग बहुत तेज से। ठीक बा? बनाओ, बनाओ, जल्दी खाई होई, कुछ आराम कर लिए। अरे सुनो तो, हाँ, नवरातम लागल वाला बा। तो का करी नवरातम लागे वाला? अरे दर्शन करावे बा यहाँ कोइरीपुर में। हनुमान जी के मंदिर है ना, वहीं चला दर्शन करावे ला भैया। अरे राम हो, दर्शन वर्शन तो बड़ा मुश्किल बा, हम दर्शन वर्शन कहीं नहीं पाओ भैया। अरे चला चला कराए आवा, कि जान देवी माई सुन ले। के तो कौनो भरे होइहीं, जरूर आई थी। अरे केहू ना, हम अपने मन से सोचे, हम कहे देखी रच के कही। अपने मन से सोचे हो? नवरातम लागे वाला बा, अरे चला कराए ला। चला नवरातम लागे वाला तो माल जाबू सामान फामान लेबू, लेकिन इतना तो पैसो ना मारे एकदम बर्बाद। हाँ, कंजूसी दिखाए दम। हम दर्शन करावे न जाबे, हम पहले चला अब हमका आराम कराई दे, पहले खाना लेके आओ तब बकवास की बाद में। ठीक है, दर्शन, दर्शन करे का सबके बस दर्शन ही दर्शन परी है साला। ए, तो हम तो कैसे कैसे, अरे राम हो। No, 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 no. अरे तेरे, तू तो आज जगा दिया यार, फालतू में इतना बढ़िया सपना देखत रहे हम। समय होई 10:30 होई, का करत आवे तू? अरे अजूबे हम तो बैठे बैठे दो ट्रक माल बेचे। सपने में साला। तो यार, ये मूड खराब कर दिया। 10 बज गए? हाँ, 10:30 हो गए। चलिए, तब दुकान खोल जाएगी। चला। चला, दुकान खोले के समय होइ गई बे। आज मंगलवार आई, गाहकी ज्यादा आई, चला। आज बाजार हुआ है। हाँ। हाँ, तब जल्दी चल जाए ना, लेट थोड़ी। ए जी, चले देखाए लावे, मतलब दर्शन कराए लावे। कहाँ दर्शन करावे जाइए? दुकान खोले के कोइरीपुर में अपने हनुमान जी के मंदिर है ना। अरे, तो मंदिर तो आए हनुमान जी के कोइरीपुर में, तो ठीक ही आए, लेकिन अब आज तो हमरे पास समय ना है, आज बाजार हमारा है। ना, चले दिखा ना, नवरात में लागबो वैसनो। करे चलबा? हाँ, हम दुकान उकान ना संभालते हैं। आज मंगलवार आए ना। आज भीड़ ज्यादा होए आज। अरे, चले ना। संभाल रही है। का बताए, का बताए, एक हम पहले बात वहीं जाए, पैसे खर्चा करवाए, इतना हमरे पास पैसा बा ना, पैसे वैसे खर्चे न करब। बताओ भैया, बिना पैसा खर्चा होए, इतना धन दौलत देहे हैं तो दर्शन कराई ना उनके, कहाँ से और मिले? हमरे पास नहीं, दर्शन करे नहीं जा भैया। कंजूसी करे कह दे। दर्शन करे नहीं जाए पाओ। 1 रुपया खर्चा ना करी। इतने संभाल लेबे दुकनिया? संभाल तो ना पाओ, लेकिन जा, जा, चला हम संभाल लेब, जा। चला तब, चल, तैयार हो, चल। सही से बेचे ना, काल की नाईं ऐसे बेची दे, एक जगह दो बेचे, दो जगह तीन बेचे, और अगर गड़बड़ान बच्चा हम देखे निशान लगाए तो ओरे पगार काटब कुल। ना, पगार नहीं काटा, हम बेच ले पूरा। हाँ, खुद, अरे पूरा बेच लिया, पैसो ले लिए पूरा। हाँ, उसे पैसो ले। हाँ, ना क्या बेच का ना पता लाग। ठीक बा? हाँ, 500 रुपये बोरी आई ने। हाँ, खूब ध्यान से देखे, ओकरे बाद दुकान उकान देखे रहा, ओकरे बाद आओ तो देखा मिठाई सिठाई लेता आई, हम तो भाई कुछ मिठाई हम नहीं खाई। हाँ, हम सही बताए तो हम राजभोग खाई, हम वही ले आए, बस। ए ससुर, तो का राजभोग न मैं कुल लइया, घबरा जी। मिठाई छोड़ हला, ला, एक कापी किताब, एम लिख लिया हिसाब किताब। हाँ। ठीक बा? हम तो चला मुँह बनाई जाऊ, दर्शन करे भी है, चला करवाई दी तो बाद दर्शन आज तो आप दर्शन है मौले भाई। हम लोग साला वही ने, अरे जुतवा तो पहने के थे हमका, अपने भगी जात है। वो साला पहने के थे ना, स्वामी दर्शन करेंगे। ये हम तो पहने नहीं। आवा जल्दी, जल्दी, हम तो लेट अरे, अरे, पैदल चलबा कि गड़िया लाई लेबे? अरे, तेतना हमरे तेल नाहीं भरा, पैसा बाटे तो का गाड़ी पैदल चले, कोई चला नहीं, जी चला, हम भी नहीं आई। पैदल लिए चलो, चला फिर। हाँ, पैदल ही चला, इतना काम ना थोड़ी आज मेरे पास तेल भरा तो का लिए चला गाड़ी पे, पैदल ही आवा। ए, अबू, जल्दी, जल्दी आवा। ए, इतना कंजूस होइ गया ना कि 1 रुपया खर्चा ना कर पावत बा, पैदल लिए जाता हाँ। फूका। वाह, मंदिर देखात बा, देखें। अरे, मंदिर तो देखात बा, बहुत भीड़ बाटे, बहुत पंडव देखात है हमें। ए, तब का भा? चला दर्शन तो करे के बा। नहीं, वो भीड़ में हम ना जाबो, चला, चला, हाँ, छोटके मंदिर पे चला। अरे, ई मंदिर अब कैला ना? हम जाबे नहीं करब, वहीं इतना भीड़ बाटे, ओकरे बाद भीड़ में पहली बात इतना पंडा है भैया, तो दक्षिणे उक्षिणे ज्यादा लागे। चला पहले वहीं आओ छोटके वाले, वहीं बढ़िया मंदिर, वहीं एकदम आसान से खूब बढ़िया दर्शन हो जाए, वहीं दर्शन करा तुम्हारी। चला। चला। हाँ, आवा। जाओ, मंदिर आए, तू दर्शन करके आवा, हम इधर आई, हाँ? अरे माने रहे साथे करे दर्शन, तू अकेले भेजता, चला साथे कइ आवा। एक काम करा, तू कइ के आवा, हम रच के हर वाल रखे लुखे रही, ना आज के अंडा पंडा सारे आ जाए, दक्षिणे फसिने लेंगे जरूर हमसे। अरे चला, चला, दोनों जने साथ कइ के आए। नहीं, हम साथे ना जा, तू जा, हम लखे ही, जा। ठीक बा। कइ के आवा। ठीक बा। इतना जनती है माई कि कितना कंजूस मिल गया, माला पैसा देबे नहीं करेन। आप तो देखत नहीं, आप तो जग के देवी हैं। पहले दर्शन कर लियो। हाँ, हम कइ ले, तू जा कइ ले। जाए, हम कइ ले तब। लावा जा। ए, सुन, लखे रे, कौनो पंडा उंडा ना आओ। ठीक बा। ध्यान दे रहो। ना तो आज यहीं सारे नौ मांगी दक्षिण बच्चा। हे देवी माई, माँ रोज का नौ 10 टाली मोरंग, 10 टाली गिट्टी बिछाई, हैं? ओकरे बाद माँ चेलवा जौने बा, हम न रही तबो संभारे रहा। लेकिन भाई दक्षिण उक्षिण ना आवे, ना देबे करब। ठीक है? भक्त तुमसे दक्षिणा लेकर ही रहूंगी। देवी माई, हमें सही हम अब पंडा के रूप धर ले ही, अब चल के उनसे दक्षिणा लेबे करब। अरे तो वो कह रहे लगे कि कहाँ से आई है अंडा? अरे, हम तो ना देखे, देखत रहे, मतलब पता ना कहाँ से आई है। का महाराज? ला बच्चा, दक्षिणा द्या, 1500। का दक्षिणा बिने ते छोटवार मंदिरे बिने आए, तू गाड़ी के पीछे पीछे चला आया। अरे, दे दे ना। 100-200 दे दे। मैं लगे 100-200 नाइन भैया, 100-200 नाइन है। अरे, 11 दे दे दक्षिणवा। अरे यार, अरे, तोका कहे रहे लखे रहू दक्षिणा। अरे, 11 रुपये मांगत नहीं, 11 रुपये दे के बगल मैं ले, कौनो आई नहीं, एक काम करा, एक महीने बाद आए, 11 रुपये तोहार दे दे भाई, ठीक बा? एक तू यही दक्षिणे बाटे बैठी हो, देबो ना हम दक्षिणे। अरे, 1 रुपये मांगत हूँ, दे दे। अरे, 11 रुपये में आए, चाहे जे रुपये में आए, उसे मतलब ना, हम पैसे दे नहीं पाओ, बस एक महीने बाद 11 रुपये तोहार दे। अरे, ये उधार उधार ना होत। अरे, उधार ना होत का करी, जो दे ये बापन। अरे, फोन पे कर दे। फोन पे, गूगल पे हम ना चलाए भैया, एक महीने बाद देबै, लेक होई तोहार चला आया, ना लेक होई जिन आया। चला हो, चला हो, चली। बड़ा कंजूस है। कंजूस ना होई तो इतना बड़ा हो जाए, चाहे कुल लुटाई दे, चाहे तो होगा। आवा, जल्दी। भैया, नवरात्र में ऐसे चला सामानो खरीद ली। अब भाई, एक जगह खर्चा करवाई का होता है, अब उहू भैया नवरात्र में उहू बिना खर्चा करवाओ। अरे, पूजा उजा कराओ, सामान वामान ना चाही का? अरे साला, हम तो यहीं बर्बाद हो गया। अब एक काम करा, जा कोयरीपुर में, चाहे जेकरे दुकानी किराना पर लाई लिहू, ठीक बा? चाहे जेकरे खिन सामान लाई लिहू, तू अपन लइके आओ। अब हमका लेट हो तो हम जाते दुकान पे अपनी। अच्छा। ठीक बा? हाँ। हाँ, अपन और कैसे लेके आओ सामानवा? अरे, कितना लाई लेबू, जौन के ना लाई आई पाऊ? अरे, पूजा के सामान आ ज्यादा रहत ना। अरे, तो इतना जिन लाई लिहू कि ना लाई आई पाऊ, जौन लाई आई पाऊ, उहे लिहू। इतना हमरे पैसे बाढ़ ना, नहीं तो का हम दे दे पैसे, जब तू कर्जे कई के आबू, तो हम जब पैसे भरबई। ठीक। हाँ, थोड़ बहुत ले लियो, अपन लेके आऊ। ठीक बा? हाँ, चलता ही उसे, चला वैसे वही हम बगल कहीं चला जाब, तू और चल जाओ कोयरीपुर, हम चल जाब वहीं दुकान पर। ठीक बा? केहू बा बच्चा? देखे के बोलावत बा, केहू आई भी का मारो के? ठीक बा। देख का आवत? का जाने के के पहुँच गया। अरे वही पंडवा ही। अरे सरवा फेर, अरे चल, एक महीने में चला आए, भुलान ना आयु। और का उधार करे पैसा ये है ना? 11 रुपये भी नहीं है, चला आए साला उ। अब पता नहीं ये बतावा ले, एक काम करिए, सुन, सुन, सुन। हम चलता ही ने, नखरा बनाई के, हाँ। जान ला मरी गई, तई रो। हाँ? तो साले की 11 रुपये न दे तो न दे हम। हाँ, ठीक है। चल, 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 रो, रो, रो। अरे, अरे। और तेज, और तेज। अरे बच्चा, का हुआ? देखा तन पंडा, हमार पति हमें छोड़ के चला गए। अरे तोरे पति मर गए, तोरे ग्राम पड़ोस केहू रो ना आवत, हाँ? अरे इनके आदत आप तो जानते हैं, कैसे न कितने कंजूस रहे। अरे वो तो जानते हैं कितना बड़ा कंजूस रहे ने। चला ठीक बा, हम जात लिया, काऊ केहू का अर्थी उर्थी उठवा चाहिए। ठीक है। रो, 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 पैसा तो ना देब, 11 रुपये देब ना हम, रो, रो। अरे झूठे ही माना, रोवे ही पर रोवत रहो, लेकिन पैसा तो ना देब अपन। अरे इतना नौटंकी ना करें। अरे तो का अब, लेकिन 11 रुपये इतना मेहनत से आवत तो का, का पता? तो आप ऊपर चला गए। अरे तो कौनो दिक्कत नहीं है, लेकिन 11 रुपये ना देब। देखो आवत ना होई, आवत ना होई, देखत रहो। ना आवत ना। देखो ना भैया, छोड़ चला गए। का मालिक? अरे मालिक, तू कहाँ गया? अरे मालिक, उठा हो। अरे, अरे, हम दुकानिए पड़ी रहने, छोड़ चल रहे हैं। अरे मालिक, अरे राम रे, बर्बाद होइ गई दुकानिया, अब कैसे खोला? अरे मालिक, कहाँ गया? उठा हो। अरे उठ गया। उठ बा हो, ए मालिक, हम बर्बाद होता ही, उठा। अरे राम। ए मालिक, ए मालिक, उठा हो। मालिक, हम बर्बाद गए, लुट गए। मालिक। अरे, अब तो उठ जाए, पन्ना लेके आवत ना मनई। मनई लेके आवत है? और का? रो, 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 दोनों मिले। अरे, सुन, रो, नखरा बनाई, 11 रुपये में देखा, देब ना 11 रुपये। रो, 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 दोनों। हाँ, रो, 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 रो। ले चले, जान लग गया। उठ जा। मालिक। हे मालिक, छुटबा। का हो? अरे मालिक, सैटवा वैटवा दई द्या। अरे भैया, छोड़ चला गए हो। अरे भैया, चला। अरे भैया, ए भैया, ए, ए, बगल हो, बस कर। कितनो नाटक करबे, लेकिन तोसे हम दक्षिणा 11 रुपये लगी ना। चला भैया, लकड़ी उकड़ी व्यवस्था करा। हाँ, हाँ, लकड़ी व्यवस्था करेंगे। चला। अरे राम। अरे मालिक, पैसवा उनका दई दिया। अब तो पैसवा दई दे। अरे जाए दे, जाए दे, 11 रुपये ना दे, वह लकड़ी ये रह गया, मैं जलाई दी, गड़िया उड़िया जल जाए। अरे ससुर, 11 रुपये ना दे, चाहे जवन कह जाओ। अरे दाई, जितना कमाता है, तब 5 रुपये बोरी। कितना कमाता है, लेकिन 11 रुपये ना दे, ना दे, दक्षिणा तो ना दे। भैया, इतना नाटक करत है। लई जाए, हमका लई जाए, जलावे दे, लेकिन गड़िया जल गया, कैसे तू इनके नाटक से सही सही हो जाए, अरे, दई दे ना। तू सब रोवत रहा, आवत बा, आवत बा, आवत बा, लकड़ी उकड़ी व्यवस्था कहीं ले आवत है। रो, अरे, रो, दई दे। रो, रो, अरे, सही में रो, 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 ठीक है। रो, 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 अरे, गड़िया उड़िया का दई जा रही है। पैसवा 11 रुपये लेकर हमने कहाँ जाबे तू? जलावे जात ना। जलावे दे, 11 रुपये ले दे, जलावे दे। रो, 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 और तेज रो। अरे रोवा, रोवा, देब ना 11 रुपये, रोवा दे, रोवा। रोत रहा, रोत रहा, देब ना। अरे मोरी बहिनी, बर्बाद होइ गई। कैसे हम तो चलबा? नौकिया लै ली, हम गमुआ लागे, कैसे मोड़बा तू? अरे मोरी बहिनी। अरे धराई दे, जलावे दे, जलावे दे, लेकिन 11 रुपये दे। रोवा, रोवा, राजू, रोवा, रोवा, टेंशन जिन ले, रोवा, जलावे दे, 11 रुपये। अरे मच्छी धरा। 11 रुपये तो जला जाता। क्या हुआ है? हटाओ, हटाओ। यार। मुँह पे दे, तापे दे। बढ़िया उठा के माचिस कहाँ है? मेरा माचिस ही बंद करा। रुक जा, रुक जा। का बात? भक्त हमसे जीत गया, हम भक्त से हार गए ना। जीत गया? हाँ। खाई दी तबे का?